घुटना में बड़ा दर्द रहत है, लेकिन हमरे परिवारन के कौनो हमार परवाह नहीं है। हाँ, खेती बारी बिलाए जात है। हाँ, नोता, एको बताओ, सरसों झरी गए, बारिश होई गए। हाँ, बरसा कुल झरी गए, माहू लागत हिन, लेकिन कौनन का परवाह नाई है। मेकअप का पाउडर, क्रीम, फेस वॉश, कान का फाउंडेशन कुल मंगाई ली हैं, लेकिन दवाई नाई छिड़कवाए पावत हिन। सारा लाही बर्बाद होई जात है भाई बहिन। हाँ, हमरहू ताकत नाई बा भाई बहिन, हम तो टहर टहर देखि नाई पाइत। वैसे हमरे गोड़े में बड़ा पीरा बाटे, हमहू जात ही घरे। देखी दुई कोर बना वना हो तो खाई लेई, कहि देई जाई के कि दवाई ले आवे। हाँ, झिलमिल से, काहे बहुत घुटना में दर्द है। अरे राम हो राम, मुड़वा फटा जात है। हाँ, सुबहिया से चाय नाई पिए है कुछु। दतुइन मंजन कई के बिना वैसे निकर गन लाही देखे। कौनन का चिंता नाई है कि माई आवत ही दुई रोटी दई देई। ए झिलमिल, झिलमिल, ए बाऊ, ए झिलमिल, आओ निकरा हो बहरवा। अरे अम्मा, जीव के नरक कइ दिहे है। हाँ, जियब ते हराम कइ दिहे है। हाँ, 2 मिनट मेहरारू के तू टाइम नाई दे देती हम्मे। हाँ, और जौन है तौलिया लपेट के हम्मे दौड़ के आवे परा, कह रहे तो काथे लागत बाटू, जैसे लागत बाटे कि केतना तोहार तबीयत खराब बाटे। जब देखो तब विरोधी रहती हूँ, एकदम कचाई गए जीव। हाँ, मना कहत घर दुआर छोड़ के चला जाई। अरे ये भैया, काहे हमरे नाते घर दुआर छोड़ देबा? ना लावा, ना लावा दवैया। हाँ, हमरे उमर का होबा, त पता चली, उ तो हमरे घुटना में बहुत दर्द रहा, गोड़वा से चल नाई जात रहा है, मुड़वा फाटा जात रहा। हम बलाई लिहन कि एक खुराक बेटा दवाई ले आओ, इतना हमार गलती होई गया। अरे, जे हमरे उमर का होबा तब पता चली बेटवा। हाँ, अभिन के लाही देख के आइत है, उठ नाई पाइत है, गोड़ एकदम बहुत पिरात है। हाँ, ये कहबे रहन एक खुराक दवाई ले आओ। हाँ। अरे महतारी हो, हाँ, कौनो महतारी अपने बेटवा के सरापत हिन, हाँ? बताओ, तू सरापत बाटू कि तोहरे उमर के होई जाब तब हम देखब, हाँ? भगवान दई रेजी ना करे केहू के, हाँ? कि तोहरे उमर के होई जाई तो हम तोहरे निहायत हमहू कहरी काथी, हाँ? हाँ? हमार सोचिए में नाई बाटे कि हम कहरी काथी, हाँ? और तू तनिको भर जौन है, चिंता ना करो माई, ठीक है? अब हम जाइत बाटे बजारे तो लेके आइब दर दवाई, हाँ, खाई लिहू, और जौन है तनिको भर कहरो काथो ना, हाँ, अच्छा नाई लागत है, मनहूसियत लागत है घरा में। हाँ, हमेशा जब कहरा करत हूँ, एकदम मना हमार घबराए लागत है। और कही भाई बहिन, हाँ, एकदम जीव कच्चा होई गए, जीव। हाँ, मर जाती छुट्टी मिलत, हाँ, रोज रोज के जौन है, सारे के जौन है, जीव कचुआई दे बाटिन, हाँ, जब देखो तब कहरी हैं, कथी हैं, हाँ। चला ठीक बा भैया, हम जाइत है तनी भर ओलरब। हाँ, और सोइब आराम करब। अपने मेहरारू से कह दिया दू रोटी हो सके तो दे दिए। हाँ, और जब दवाइया लाया बच्चा तो हमें दे दिया बेटा। हाँ। इहे हुआ ना अम्मा, तहार नौटंकिया इहे कुल हम्मे नाई नीक लागत है। हाँ, और मोटकियो के इहे कुल नाई नीक लागत है। कुल हो ना अम्मा तोहार नौटंकी, हाँ? हम्मे तोहार तनिको भर ई कुल जौन है आदत बिल्कुल नीक नाई लागत है, हाँ। और यह फुलगनवो के भी तोहार आदतिया नाई नीक लागत है। माने अभी थक हारि के बेचारी खाना पानी बनाए, कपड़ा लत्ता धोए के, और यह जाए के तनिका भर सोवत बाटी। अब चली हम ओका जगाई दी कच्चे नीदी, हैं? बताओ, इहे उतीरा, अरे जाए के अपने दुई रोटी निकार के खाई लेबू, छोट तो नाई होई जाबू ना, हैं? जितने सोचबू कि हमार तबीयत खराब बा, उतने कहरबू कतबू, उतने जान लो तबीयत तोहार खराब रही। अरे अपने समझो कि हम्मे कुछू नाई बा है, हाँ, हट्ठा कट्ठा हम बाटेन, समझो? तो अब तबीयत कुछ नाई कह पाई, ना दवाई काम लागी, ना कुछू के काम लागी। अच्छा भैया, गुस्सा ना, गुस्सा ना, हम ही जात ही अपन दो रोटी निकाल के खाई लेबै। अब भैया तुहें जानकारी खातिर बताई देई अगर, तो वो कहीं हमार पेट पिरात बाय, हम ही सब्जी रोटी बनाई के लहिया देखे गए रहन है। हाँ, खनवा वो बनाए नाई रही है। हाँ, तो अब हमार शिकायत करत हो बूढ़ा, हाँ? सुनत है हम पिछवे से। हाँ, तोहरे लिए करत करत मरी जाबै, लेकिन तोहरे मन का नाई होई काम। दुई रोटी बनाए का आवाज दियो, तो बेटवा शिकायत करे लागियो। अरे सजनी, तोहार हम शिकायत सुन सकित है? हाँ? क्यों हुए? तोहार शिकायत हम सुन सकित है? हाँ? तू कैसे सोच लिहू? हाँ? अम्मा तो वैसे हमार दिमाग चाट लिहे बाटिन। हाँ? संझा सबेरे खाली कहरबे करिहैं। हाँ? जीव कच्चे कई दिहे बाटिन हमार। ऐसा अम्मा ना, जाओ तू ओलर कहत रहू ना, जाओ ओलरो, जाओ तुरंत ओलरो। अरे बेटवा, हम तो जाइत है, दुई चदरी का द्वार हमार। हाँ, जाइत है, दुई रोटी खाए ले, कोने मोले रहब। तोहरे सब बच्चा बेटा खुश रहो। हाँ, तोहर मेहरारू मुँह ना टेढ़ होए और का, महतारी चाहे मर जाए, कौनो बात नाई बा बेटा, हम जाइत है सोवे। दहिजरो पूत, तू नाई कम हुए, हाँ, कम नाई हुआ तू। अरे माई तहारे उ करे लागी, शिकायत करे लागी तो सुन लिहा तू, हम ही पीछे सुनत रहनी, एको तो बूढ़ा कुछ कहा नाई, हाँ। हर माई हमार जीना हराम कइ दिए हैं, कहर कहर आई हैं, तब एकदम जानो कि हम उब गए हैं उनसे, घर द्वार थोड़े दिन में छोड़ देवा, हम रहक मन नाई कहत। अरे हमार सजनी, तू तनिको भर गुस्साओ ना। हाँ, गुस्सा में तोहार चेहरा बिल्कुल खूबसूरत नाहीं लागत है। जब तू खुशहाल रहत हो ना, तो तू बहुत सुंदर लागत हो। हाँ, और तू बताई दो हमें, हाली हाली नोट कराई दो, और जाई हम तोहार कुल मेकअपवा के समनवा लइ आई। हाँ, कुल मेकअपवा के समनवा लइ आई। हऊ का रहा, जौन हऊ छिरिक जात है, का नाव रहा ओकर? सही में सजना, मेकअप के सामान हमार ले आइबो, हाँ, मेकअप के सामान, और फाउंडेशन, और काऊ कुल क्रीम उरीम कुल हमरे खतम भय बाटे। हाँ, और उ जरूर ले आओ, काऊ कहथिन, परफ्यूम, परफ्यूम कहथिन, हाँ, उ ले आओ जरूर। और कोबरा का परफ्यूम लायो, कोबरा का परफ्यूम बहुत बढ़िया बाटे। हे सजना, सही में जाबा मेकअप के समनवा आने, फाउंडेशन हमरे नाई बाटे, क्रीम उरीम नाई बाटे, कुछ नाई बाटे। हाँ, और क्रीम हमार लक्मे के लायो, हम लक्मे के सिवा और कुछ नाई लगाइत। हाँ, और परफ्यूम कहथिन, परफ्यूम कोबरा लायो। हाँ, हमरे खातिर जान लिहो। अरे सजनी, तू कैसन बात करत हो? हाँ, तोहरे लिए तो हम चाँद सितारा तूर के लइ आई। हाँ, और ई का हुआ? हाँ, अब हम तुरंत यूं जाइत है और ऊं आइत है। हाँ, तुरंत लेके आइत है। सजनी, सजनी, हम जाइत है, हाँ, मेकअपवा के समनवा अब हम तुरंत लेके आइत बा। हाँ। जाइत है बाऊ, अब्बे सोइत है, ओलरित है। हाँ, अब्बे हमार सजनवा मेकअप के सामान लौटे होइहैं। हाँ, लौटे होइहैं सजना हमार। एने से दहिजरो के पूते से एक्को काम नाई हुअत है। हाँ, गए हैं मेकअप के सामान आने, और अबहिन तक देखानी नाई। हाँ, ये दहिजरो पूत से तो कुल कमवा कहि के पछताइत है हम। हाँ, दोखी कान का जहुआ। हाँ, एक्को काम नाई ढंग के करत टाइम से। अरे सजनी, हाँ, हाफि गएन, हाँ, बड़ा सामान लइ आए बाटेन, हाँ। अरे, कुल मेकअप के सामान मेर मेर के लाहेन, साड़ी भी लाहेन, और पाउडर वाउडर, और जौन है, जौन कहे रहू, परफ्यूमवा तोहार, हाँ, ढेर कुल लइके चला हन, और गढ़ू बाटे, हाँ, एकदम गढ़ुआइ गए बाटेन, हाँ, बहुत, बहुत मेहनत लाग। दहिजरू के पूत है, आपन तारीफ ही ना गाओ, लइके आओ हियाँ, बेटा, हम्मे देखाओ, काव काव लइके आए हो। अरे सजना, एक्को सामान नाई छूटा सजना, हमार कुल सामानवा आई बाटई। अरे बहुत एक नंबर का सामान कुल आए बा, परसवा तो बहुत सुंदर बा, बहुत सुंदर बा परसवा। अच्छा, ये बताओ कि बूढ़ा का नाई देखा के लइके आए हो, है ना? हाँ? देखा के नाई लइके आए हो कुल ना, नाई तो ढसका पड़ जाई बूढ़ा का, जानित है। ए भैया, भैया रे, दवैया ला है बेटा? हाँ, दवैया ला है? कहो बूढ़ा, तू हमार खुशी देख नाई पौतिउ। हाँ, जैसे हम आपन सजना के साथे बैठी रहेन 2 मिनट के, सामान कुल देखत रहेन है, तैसे तोहरे ढसक पड़ गए, तैसे कहरत जैसे पिरौधी रहत हिउ, दवाई ले आई गऊ। हाँ। ई बात है अम्मा, हाँ, कहरत कूचत एहू पहुँच गए बाटू, जिंदगी के हमरे नरक कइ डारे बाटू। हाँ, जब देखो तब कहरबे करबू तू। हाँ, कब्बो नाई कह पाऊ कि हाँ, हम ठीक ठाक बाटेन। हाँ, और दवाई तोहार भुलाई गएन। हाँ, दवाई फिर जाब तब लेके आई। चलो, कौनो ठीक है, कौनो बात नाई है बेटा, तो ऐसे सीधे कहि दियो। हाँ, काहे हरदम दोनों परानी बेइज्जत करे तुरियान रहत हो? हाँ, दुई चदरी का आबदार है। हाँ, एक दिन मर जाब, खिस्सा कहानी खतम होइ जाई। जा ये सजनी, हम तो इनसे घबराए गए बाटेन, जीव हमार कच्चे होइ गए बाटे। मर जातिन छुट्टी मिलत। हाँ, ऐश करा जात हमरे दोनों जने। ऐसा ना सजनी, तू सामान देखो, हाँ, मेर मेर के सामान बाटे, हाँ, कुल वीआईपी वाला, कुल देख डारो, हाँ, और हम जाइत बा बाजारे, अब कुछ देर बाद आइब, हाँ, तनिका घूमी आई। अरे राम हो सजना हमार, बड़ा बढ़िया बढ़िया सामान लाइन हो, चाहे जौन ला परसवा टांग के देखी कितना सुंदर लागत है। ए दुलहिन, दुलहिन हो, बच्चा तनी दू ठो रोटी दे दे, तू खाई ले। हाँ, दवैया नाई मिला, आराम नाई बा तनको, घुटना में बहुत दर्द बा, हम निकाल के खा नाई पावत ही। हाँ। बूढ़ा, तू मर जातू तो हमरे जीव का चैन मिल जात है। हाँ, हम कचाई गए तू से। हाँ, देख, तू देख नाई पावत हू ना सजना, हमार सामान लाइन, सजे सौरे नाई देत हू। हाँ, परस टांगत रहन, परस, हाँ, परस नाई टांगे दिहू। हाँ, जा, तू सोचत हू ना कि हम न लगाए पाई। हाँ, वो आए रहा, ऑडिशन आए रहा, हाँ, ऑडिशन परफॉर्म आए रहा, कुछ नाई लगाए देख पाइन बूढ़ा तोरे नाते। हाँ, मर जातू तो छुट्टी मिल जात है। अरे बहिनी, चिल्लाओ ना, जाइत है हम ना दे दो रोटी, लेकिन चिल्लाओ ना। आज भाई बहिन बूढ़ा का मजा अब हम चखाई देबै। बहुत अत्त कइ दिहे हैं, हमेशा पिरौधी रहिहैं, कहरी हैं हरदम। हाँ, अब हम चल जाती अपने, अब आवे हमार मनसेधुर, ऐसन बात कहब कि तो बूढ़ा रहिहैं कि तो हम ही रहबै। हाँ, दोनों जनी में से एक मनई रहबै। काहे से बूढ़ा बहुत अत्त कइ दिहे हैं। हम चल जाबे अपने नैहरे और वहीं धीरे धीरे रहब, हिस्सा हैसियत कुल लइ लेबै। हाँ, आवत हईन सजना। हाँ, अब नाटक शुरू करी आपन नौटंकी हम। हमार तो जिंदगी नरके होई के बाटे। हाँ। अरे हमार सजनी, तू काहे रोवत हिउ, हाँ? हमरे जिए तोहरे आँखी में आंसू कैसे, हाँ? बताओ का बात है? हाँ, सजना, अरे नाई जनते, तहार माई बरवा पकड़ के हम्मे मारी है, वनाई के। हाँ, वनाई के मारी हम्मे। बहुते, बहुते दर्द हुआ था, बैठ नाई पाई थे। बरवा पकड़ पकड़ के हम्मे मारी है। अम्मा, कहाँ बाटू? चलो यहाँ आओ। अरे का होई गा बेटवा, काहे चिल्लात हया तू? इतना कौन गलती होई गई अम्मा से? कितना जोरे जोरे बोलत हया? का गलती कइ दी अम्मा? अरे इतनी हिम्मत होई गई बाटे कि जोन तू हमरे मेहरारू के झोटा उखाड़ उखाड़ मारे बाटू, हैं? अरे ये बाबू, तहार मेहरारू बहुत छलावा बाटे। हाँ, अरे हम गए रहन खाली दुइ ठो रोटी माँगे कि अम्मा दू रोटी दइ देउ, खाइ लेई। हाँ, वही चिल्लाए लाग। अरे हमार बेटा, हम कुछ नाहीं किहन है, हमार इतनी हिम्मत बाटे कि हम इनके ऊपर हाथ उठाई? हम तो बिटिया खान मानित है इन्हें, बनाई के रोटी बोई के इन्हें खियाइत है हम। तो भला इन्हें हम मारब बेटवा? हाँ, इन्हें मारब? झूठ बोलत ही। हाँ, देखो सजना, देखो, कहन नहीं अब्बा बहाना मार देइहैं, ये हमार बार पकड़ के मारी है। अरे बेटवा, ई झूठ बोलत बा मेहरारू जात होई के। हाँ, बताओ, इस गलती हम्मे हो सकत है? अरे, तुहें अपने अम्मा पे भरोसा होक चाही ना, मेहररुआ कहत पे भरोसा बा, हमरा ऊपर भरोसा होक चाही ना। ये सजनी, तू काव चाहत हो बताओ, तू जौन चाहबू उहे होई घर में। ए सजना, हम एक चीज चाहित है। हाँ, चलो हमरे नैहरे, हमरे नैहरे रहा जाई दूनो जनी, आ मुफ्त में खाना खावा जाई, बैठो बैठो हमहू पाइबे, दाली में घी पाइबो ससुरारी में, तोहार केतना इज्जत रही, तुहें कमाहू के नाहीं पड़ी सजना। आ चलो धीरे धीरे रह के वहीं कब्जियाई लेवा जाई, और का, वहीं गिरस्ती बसाई लेवा जाई, वहीं रहा जाई, ई बूढ़ा से छुट्टी मिली, जानो। ठीक है सजनी, जौन चाहबू तौन होई घर में। हाँ, चाह कहत हू चले का तो चलो, हम तोरे साथे तैयार बाटेन। हाँ, जहाँ जाबू, जहाँ रहबू, हम वहीं रहब। चलो सजना, चलो बैग वैग लाद लाइन। हाँ, चलो, चलो हमरे नैहरे चला जाए। अरे ये बेटवा, ना जाओ हम्मे छोड़ के, हम जीते जी मरी जाब हमार बेटवा। अरे हमरे परिवार में और किया बाटे, तू ही हव ना, तोहरे बाबू का गुजरे, हाँ, केतना दिन होई गट, हाँ, तोहरे बदलो त हम जिंदा रहत रहन, तू ही देख के। ये बेटा जाओ ना, जोहे दिन तू चल जाबो हम जीते जी मर जाब हमार बेटवा, चल जाबे। अरे बहुरिया, जोन गलती भा ओका माफ करो, हाँ, और हमरे बेटवा के ना ले जाओ, हमरे बेटवा के ना छीनो। अरे बाप रे, का होई अब? बूढ़ा रहो, जब कहत रहन कि अतना करो, तब मानत नाहीं रहो ना, अब रहो ही अकेले, हम लोग जाइत बाटे। अरे हमार बेटवा, अगर तू जाओ तो हमरे ऊपर चढ़ाए गड़िया तब जाओ। अरे हमार बेटवा, हमें छोड़ के ना जाओ, ना जाओ हमें छोड़ के, हम जीते जी मर जाब हमार बेटवा, हम जीते जी मर जाबे। अम्मा, तोहार हम तनिको भर सुनब नाहीं। हाँ, हम जाइत बा ससुरारी, अब वहीं रहब। हाँ, बहुत होइ गए है घर में नाटक, हमार जीव कच्च होइ गए। हाँ, तू आपन घर दुआर लेके रहो अकेले। हाँ, हम वहीं रहब मेहरारू लेके अपने ससुरारी में। अम्मा, हमरे जिंदगी में जहर ना बो। हाँ, हम्मे सुख से रहे देउ। हे भाई बहिन, अब बताओ हम का करी, हम केकरे सहारे रहबै? हाँ, अकेले हम तो जीते जी मर जाबै। अरे बताओ, पतोह आइ जाए तो बेटवा छीन लइ जाए। बताओ, केतना कष्ट सहि के हम अपने बेटवा के पालेन, हाँ। आ एक झटके में वो लइके चल गए नैहरे। हाँ, अब तो ददाई हम जीते जी मरि जाबै। केतना रोकेन, हमार बेटवा रुकिस नाहीं। ई नागिन पतोह का मिल गए, हमरे बेटवा का हमार जिंदगी नाश कइ दिहिस हमार पतोहिया। अरे राम हो राम, हम कैसे जिंदा रहबै? तो भाई बहिन, हमरे जिंदगी में का चलत है, कैसे चलत है, कैसे बीती जिंदगी, कैसे कटी, बिना बेटवा पतोह चल गइन। हाँ, इनके लोग लौट के अइहैं कि नाहीं, देखे खातिर हमरे चैनल के सब्सक्राइब करब ना भूलइहैं, और जे ना सब्सक्राइब किए होई, वो हमरे चैनल के सब्सक्राइब कइ देई। हाँ, तो भाई बहिन, हमरे वीडियो का लाइक कमेंट जरूर करिहैं।